अबे कि नहीं, हरामखोर, कहाँ बाटे तो यहाँ पड़े तो। अरे देखा ता होली आ गई है, इंजन दिखावे क्या मिस्त्री क्या? आग ओग लाग जात कतौ। अरे बे, जाते तक मिस्त्री को बुला लेते, इंजनवा दिखा दीत अपन। जाते यार। हाँ, ओका दिखा दी, आग ओग लाग जात है। हाँ। का हो श्री? हाँ भाई यार। का कमवा? तै एक ठे इंजन देखे का है। अच्छा, इंजन देखे का है? हाँ। चला ठीक है, आवत है। अरे यार, एक ही तलत्या। नहीं भैया, जानते हैं, अगर ओकी जाब ना, हमारे भाई की जगह आटे, उसी जाब तो हमारा गोड़वा काट लेंगे। ये हमारा एक ही आवत है, चला चलते हैं, चला तो आए घर देख ले, वो घर चला। आते हैं, चला इंजन वो तो है देख ले, चला। यह इंजनवा या का हो? यह इंजनवा या? यह देखे के रहन। यार, एमा तो यार हंडिल उंडिल लगी बा, हंडिल उंडिल लागत का है एमा? यार, लगाए लगबो करत है। अच्छा ना, हम सोचत रहे चाबी से स्टार्ट होत है। तो बुलावा अपने भाई करा, कहाँ है? कहाँ गया? आइए यार, आइए। का भैया? का कहो? का तो ही बतावा। यह इंजनवा देखे का? गर्मी है तो ही जड़ाता है तो का? अरे यार भैया, हमारी बीमारी है थोड़ा, हमका का हुआ है, गर्मी में जड़ात है, ठंडी में गरमात है, यही के मारे हम पहले। हाँ। तो ये देखा फिर यार, ये इंजनवा अटैक। तो देख ले ये का? हाँ, हाँ, देख ले। रुका, देखी हम। पहली बार हम जानत है कि एमन यार हंडिल उंडिल लागत, हम चाबी सोचत रहे लागत है एमन। चाबी लागी यार, तू बताया हुआ है। अरे यार, इंजनवा तो यार ठीक देखात है यार, देखे उखे में। एक काम करा जाने, तो तै नचावा हंडिल से तो, तै एक बच्चा। नचावा यार, तो वो गिरे दो। हाँ, क्या नाम है, नचावा तो। अरे यार, तू पगले यहाँ एक उठाया ना। हाँ। देखा यार मिस्त्री, ये बीमारी स्टार्ट नहीं होत। हमका देखान नाही यार भैया, एक दाँव फिर नचा। नचा दे, एक दाँव और यार। मारे जावा करा जब गलत बोली। अरे यार, ये गनैया सारे नहीं दिखात, पगले है। अरे यार, तू लगावा यार, ई कबो लगाए होगा यार, हंडिल उंडिल की नहीं? यार, एक सारे दिखाबू नहीं करते। लगा मारे। अबे दाई बे, जब कहा था उ मारे, कहा था का देखाई नहीं देते। बस, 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 रोक दे यार, रोक दे। बस भैया, देख ली, और बतावा। हाँ, देख ली। अच्छा, ई बतावा, हाँ, ओका हम देखे पे बुलाए ही, इंजन स्टार्ट करे पे बुलाए ही? भैया, मारत का है यार। अच्छा, एक दाँव फिर नचावा, देख ले। नचावा, एक दाँव फिर तो। नचावा। देखी यार, इंजनवा तो यार। रुक जा यार, एक था, एक जनाबे नहीं कहते। जाने? और सहूर नहीं देन भगवान, हाँ। सुना, सुना। हाँ, बतावा। इंजनवा यार, देखे में नवा लागत है यार। अरे यार, नवा है ये, 27.5 लाख कबे खरीदे रहे। 27.5 लाख का? और का यार? बस कर, बस, बस कर, स्टार्ट होइ गई, होइ गई, होइ गई। अरे यार भैया यार, बंद होइ गई यार, ई तो। स्टार्ट करा एक दाँव और। स्टार्ट करा सर, स्टार्ट करा तो। तो स्टार्ट हो गया, स्टार्ट हो गया, हो गया, हो गया, हो गया, मार, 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 मार। बस भैया, जा, देख लीन, हमें समय ना आया है। चला हमका देखावा, तो आए, उ कहाँ बनवाई का है यार, ओका का घरा कहाँ बनवाई का है, बस देख लीन तो हाँ सबका। अच्छा, ये बतावा, का भैया? ओका इंजन बनवे पे बुला दे, घर बनवे पे बुला दे? अरे यार भैया, एक तो तू मारत है, वही कान कौन बोकरी जिया है यार, यह मारत क्या है? ये तो हमका कह रहे हैं भैया, देख ले हमार बोकरी, उ मतलब इंजनवा। तो ओका सारे हम कह रहे कि बुला ले, इंजन देखे क्या है, तू घर बनवे पे मिस्त्री बुला के लाया? अरे यार, हम कहे चला इंजनवा देख ले, इनके सुधार घर बनवे का है। अरे यार भैया, ई पागल हो गल है, हमका कहे कि मिस्त्री, पहले तो कहे स्त्री, हम कहे कौन पागल आके बुलावत है, फिर बाद में कहा तो पागल है ये बा यार, तो का यार समझे के चाहे खुदे यार, इंजन बनवे यार भैया, एमन हमार कौन गलती है? ये का कहेन कि कहो मिस्त्री तई हमार इंजनवा देख ले। अरे देख लीन हम इंजनवा आइके, ई थोड़को बताएन कि इंजन बनवाई का है। अच्छा। हाँ, अब रुका रहा। अच्छा, अब हमार लाओ भाई, लावा घर और बनवा के दे, कहाँ जगह बा हमका दे, इसना मजा आए। हमका घर थोड़ी बनवावे के है। अच्छा, ये बतावा हो, ई चड्ढिया काहे में लेके घूमत हा? अरे यार भैया, हमार राज है, जानत है? कौन राज है वो? कभो को हमरे पेशाब लागत ना, तो मूत मारी पैंटवा में। अच्छा, अच्छा। यही के मारा एका जाई पेशाब करे के बहाने ये चड्ढिया पहिर के बदल ले आई थी। अच्छा, और ओका उसी पोंछ वोंछ ले आई थी, का करी? बात है, ठीक है, ठीक। सब अपन व्यवस्था बनवाए के पड़त है ना। ठीक। लाओ भैया, 501 रुपया दे जाने। का करे, हम जौन 501 रुपया तोका देई हम? ए भैया, इंजन देखे और का देखे? इंजन तो दुनिया एक देखत गया है, इंजन। 27.5 लाख खरीदे, दुनिया के देखत गया इंजन हमार। 27.5 लाख का हुआ, जौन स्टार्ट ना होता, ये खूबी है। स्टार्ट बंद होइ गया, वही का दिन होली सोली में ये दिखत है, कहता आग लाग गया गाँव में, वही बुताई थी। तोरे गौना म कहाँ छनिया है हो? छान कहियो तो ना, ये साल से बिगड़ गई सब, धान तान नहीं अब एक्को, सब घर बन गए कि छाने रहे। अच्छा, मतलब छान और ना है। तू हो बतावा, तू तो हमका बताया कि अरे यार, कुछ बनौबे ना बा, कहाँ पैसा मांगत आए मन। का कैसे यार, बनाए ना है, देख लीन इंजनवा, तू देखाइन के बात करे रहे। यार, बनवावे खातिर बोला है रे, देखे खातिर। यार भाई, 551 रुपये लावा द्या, हम पूछ कौने हिसाबे तोका 551 दी यार? ना हमारा इंजन स्टार्ट बसा, ना कुछ बहुत, कैसे 551 दी? तो यार भैया, स्टार्ट करे के बात ना है भरी यहाँ। हाँ, तो जा फिर, नहीं ला पैसा, नहीं तोका बोला देना, हम तोका बोला अबे यहाँ, यहाँ काहे बिना पैसा ना दे यहाँ? बता। इंजन बने क्या है? हमें पैसे में ना, ना, पैसा ना मिले, एको यही तो भैया यार, गलत है यार, तो आया हुआ है। जब मैं इंजन स्टार्ट नहीं, मतलब यार, तू बोलाया पहले, इनका भेजा, तो इनका बता दे के चाही ना कि इंजन बनवावे वाले मिस्त्री के बोलावे के चाही ना। तोका बताए रहे, तोका को गलतफहमी में बोला के ले यार, का करी यार अब हम। ई का बहुत गलतफहमी? और यार, जब तोका नहीं बुलावा के, दूसरे को बुलावा के, तोका बुला लिए। मतलब ये अब पैसा ना देबा तू, दिन भर एक दिहाड़ी माँ बेकार करया। पैसा ना देबे? ना ही देखा भाई, कुछ दिन दिन। देखा भाई, बिना पैसा के काम ना होए, जानत ही नहीं। यार भैया यार, लावा अच्छा बनाइत नहीं, जानत है। यार का बताई, एकरे बारे में ज्यादा कुछ यार भैया यार, तो यार तू गलत बोलत है यार, पैसा। अब हम ऐसे थोड़ी पैसा दे यार, जब ओका मैं मिस्त्री बुलावा गा है तो बिना बने थोड़ी के पैसा दे यार। तो यार तोहार यह बता रहा है यार। का ओका निपोलत है, उ बना चीज के निपोलत है, बनी चीज निपोरत नाही यही यार, देख यार भैया, बगलेंडी मारत का देखत है यार। ले बने तब दे देंगे। बन जाए ए तो भैया यार, जाना पैसवा ले यहाँ देवा दे यार। ऐसे कहीं देवा दिया, इंजन में बनबे नहीं, पैसे देवा दी तोका हम। अच्छा रुका रहा, तू एक गाँव नचावत हम देख रहे, इंजन कहो बनाए ना आए, लेकिन तोहार बना दे। अरे तबे पैसे मिले ना। रुक जा, रुक जा, रुक जा, हाँ। ऐसे ना बन जाए, गोड़ हटावा पहले। हाँ। एमन हवा हुआ है? अच्छा, ये बतावा, इंजन स्टार्ट के का दे, हवा का करब हम ओकरा के? अरे यार भैया, आपके इंजन जौन आया है ना, हाँ। बिना हवा रहे स्टार्ट ना। इंजन वो कब्बे खोई के बा। बिना रहे स्टार्ट ना होते हवा। 27 साल के इंजन हो गया भाई, इंजन अब नहीं है। का भैया, 27 साल के इंजन हो गई? और का जानता तू ये, अब भाई इंजन ना, अरे तो ई बोकरियो भी 50 साल को होए। ना है बोकरियो 50 साल के ना हुआ। का हो, तू कहाँ आवत हा, हाँ? बड़का मिस्त्री गाड़ी घा तू स्टार्ट के बुक दे देगा। ए, का हमका हल्के में ले रहा का? हमारा भी देखिए स्टार्ट हो रहा है। ए, साले का, लेकिन यार भैया यार स्टार्ट करे तो आवत ना है। कबो हम जनबे ना कि तुम्हारा हैंडल कैसे दबाई जा। ये है, जब तुमका इंजन स्टार्ट के कहूँ ना जानते कि तुमको बोला के लाए नहीं है। यार भैया कौन खसी जिया है तो मारत है यार। आज ना बांध के मारे तो कहीं। क्या यार भैया, हमार दिन का दिहाड़ी गड़बड़ करा, इंजन स्टार्ट करावत है। बने तो दिहाड़ी लेबे, कैसे यार दिहाड़ी ले तू? बस करा भैया, हमरे बस का ना है भाई, इंजन, इंजन, हाँ। पैसा ले आया 551 रुपये ले, 1 रुपया ना मिले। 1 रुपया ना मिले, भाग जाइए ना, बांध के मार अब तू का। ओके रहन हो, जो ना रहन, हर का जात तो है। बड़ा मिस्त्री है नो। मिस्त्री आटेन। और का, तू ये कन्नी वसूल लेके आया, दीवार जोड़े वाले मिस्त्री इंजन स्टार्ट कराई। तो यार भैया, हमका ना पता रहन कि इंजन बनावे बिना बोलाए आए, तो कहें इंजन देख ले, देखे चला आए हम। तो जा फिर उन्हें पैसे ले देख लिए यार। वो तो यार हड़कावत है यार, तो कहा वो जब वो इंजन बना लेते, तू बिगाड़ा आया है क्या? नहीं भैया, हमका पैसा चाहिए, हाँ। इंजन बना देवा, तुरंत नगद पैसा करना पड़ेगा, ए, 1 रुपये में। ला, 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 पैसा दे, पैसा दे, बनाए दे। इंजन बनावा, इंजन बनावे के पैसा ले आया तू इंजन बने तबे पैसा मिले। अरे तो भैया, हमारा झोलवा कहाँ घेर रहा है, ले जाता हूँ। अरे यार, लतवा घेरा उठे तो का करी? देखा था, 50 लाख का हमहू कन्नी ली नहीं यार। हाँ, हाँ, वो 50 लाख का, 25 पैसा कन्नी लेके आए हैं, वह। या देखा या। हाँ, ओका रखा, एका हमें की कोनो काम नहीं है। अरे एका देखा, ई देखा। अरे एका में कोनो काम ना, ओका रख ले तू अपन। इतना का, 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 एका कीमत जानत है का बा? एका देखे न होबे। ये पता नहीं कि का साया फाया लग गया है, काम का करब लगी। ई साया तोका देखाता, हैप्पी कटिंग चड्ढी आया है। अच्छा, हैप्पी कटिंग। एका अपन रख लिया, एका ऐसे कर, एका अपन रख लिया, हमका करना चाहिए। एका कबो पहिरे न होबे त कई हाल का जनबे। जनबे नहीं करना, पहिरबे करब। चड्ढी मूत लेता, ओके बाद पहिरा था, नहीं आया, बता, बता। आपन कन्नी उन्नी हम धरत है, हमका द्या पैसा, हम चली, देर होत है। तोका बांध के मारी अब। इंजन बने तबे पैसे मिले, ना, ना। अब एक ऐसे करा, अब एक बांध के मारा ही, पैसा उसे जिन नहीं भैया, रुक जा, रुक जा, एक दाईं और देख लेते हैं, महाराज जी। ना, तोका बांध के मारा भी है, पैसे लेके नाम ले हाथ के। यार, एमन कहाँ देखी हम? सारे मारता वहाँ बार बार, का करी? चूतिया बनाई दे, ऐसे कह दी जात ही बन गया है इंजन, एकदम नचा के कह दी स्टार्ट होता है, बन गया है। जा, एनहन तो चूतिया बनाई दी, नहीं सारे मारत हैं, कहत हैं मरबो करब मिलके। सही बताओ मिस्त्री, इंजन स्टार्ट होए कि न होए? अरे यार, बिल्कुल स्टार्ट होए। हम अबे तक तोसे चूतिया बनावत रहे, तोका सब कुछ झूठ बोल दे। अच्छा। हम इंजन के मिस्त्री बहुत तगड़ा ही। अच्छा, अच्छा, स्टार्ट करा। देखा, स्टार्ट तुरंत करता ही। एक बच्चा भैया, पहले अपन तू दूर करा। बच्चा भाई, जब बच्चा कुछ भी अरे यार, पता लगे मूड़ सूड़ डाल दे, कट के खजबूजा हो जाए, बता, बता हुआ। पकड़े ही बच्चे, जरा तू बनावा। अरे भैया, स्टार्ट हो गया, हो गया, हो गया। अरे यार, स्टार्ट भाई, स्टार्ट भाई, तो का दिखाता स्टार्ट भाई? ये 2 दिन बाद भैया स्टार्ट हो जाएगा ना? हाँ, 2 दिन बाद, चलो ठीक है, 2 दिन बाद आके पैसा लग गया फिर। का यार भैया, फिर हम एक दिहाड़ी बेकार करब आपन। दिहाड़ी बेकार करब, जब तू बनाई ना पउबे, का तो पैसा थोड़ी दे के फालतू। चला ठीक है, हम बिना पैसा ले ना जाब, तू हमका हल्के में लेता है का? भाई बांध के मारा भाई। का यार भैया, ऐसे बात करबे यार तू? इंजन बनउबो ना, ऐसे बात करबे तू? ऐसे यहाँ ऐसे बात करबे तू? काम ना करे, पहले इंजन ना स्टार्ट। इंजन बनवा, तुम्हारे पैसे मिले ना, ना। इनका यार, ये पूरा किरे कहाँ, इनका शायद कुछ बोले वाला ना हो। एक तो लिया के, ओकरे बाद तुमसे पैसा लेता है जबरदस्ती। अब तोका मारब गिरा के। ए भैया, तू जा, जा ना, तोरे घर से बुलावत है, जा। ए, लो, ए, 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 चलिए। ये यहाँ पे गिनैया मारा था यार। साले, गिनैया, मार खाएगा क्या? मार खाएगा। अरे सारे, मारा था। अरे सारे, मार खाएगा। मार खाएगा।